नहीं। का रे, कहाँ टेंट पेंट हो जाता है? काहे, तोसी कौन मतलब? ससुर, खेत भरे के बा जवन है, धान उड़ाता है, काम ना करे हम कतौ जाई ना, तू ही खाली जाबा। अबे तो आवत है, हम कतौ चला जा। अरे तो हम जवन करब वही करबा, घरे काम उम ना तो देखे के, पेंट चढ़ा लिए, कस के निकल दिया, वो धान उन झुरा दे के ना। नहीं, हम जाबे, हम जाबे, हमका केउ रोक ना पाए, समझा कि नहीं? हम तोहार गुलाम थोड़ी ना, हमेशा हमका खेते में करत रहा, खेते में काम करत रहा, खेते में काम करब हम। ये बताओ ता, हम जाबे। यानी बड़ा भाई कौन इज्जत ना, जौन कहीं ना करबा। आज इतना दिन से हम खेतवा में तो खटत ही, हम जाई नहीं सकित। और तू काव करत है? अबहीं ते आवत है, चला जाबा सुबह जिम करबा, कोयरो पानी नहीं करता। हम अपने ससुरारी जाए भी ना कहते, अब तोसे हम परमिशन ले। अरे तो राजू, घरे काम खतम हो जाए, जातन काम मना थोड़ी के है, ये धान जुगाड़ होता है। हम मानब ना, हम जाबे, समझे कि नहीं? जा फिर जा, अपने मन करा फिर जा। हाँ, तो जाओ। जा फिर। हम तोसे मांगत नहीं, जाई, एंकरे कहे का मतलब ना जाई, बढ़ गया इनका, जितना मूड़ चढ़ाव उठे, उतना ही बढ़ चुका है। देखा भैया, हाँ, तू ससुरारी जात, हम मना करी का? अरे तो हम जवन करब वही करबा, छोट हा, छोट ना रहा ना, घरे कम से कम काम उम देखे। हमका हमार बियाह भए 6 महीना हो गया, हम का नाम है एको दाईं गए ना है। तू तो अपने हर का नाम है कि महीना जात अपने ससुरारी। देखा, जवाब करता है नहीं। नहीं, हम जाब। देखा, कौनो सम्मान ना बा। भैया, हम इतना में हाथ से ईटा गाला कहीं पैंट वैंट खरीदे ही, हम जाबे। ठीक बा, जा फिर जा, लेकिन जा ससुरारी, फिर लौटा जिन फिर ससुरारी। हाँ, नहीं आऊ, नहीं, तू नहीं आऊ, काहे नहीं आऊ, हमार घर ना होए। ठीक है, जा, तै जा। हाँ, जा। आज ही फिर लौट घरे। हाँ, बता दे, आज फिर जान लिए, बहुत बुरा हो जाए, दिमाग खराब कर दिए। ए नहीं, खाली ससुरारी जइहीं, हम ससुरारी न जाई। बतावत हन बड़का बोले, हम जाब, हमरे ससुरारी सराज ना आइन, हमरे सड़ुआइन ना आइन, जैसे तोहरे कुल हइन, हमरे का नाम शादी बियाह बा, हमरे सड़ुआइन निक निक हइन, हमरे बुलावत है मेहरारू, 6 महीना से विदाई कराए होई गए, ना विदाई कराए, अब मैं चला जाब तो गलत होई जाए, इनका बतावत हन, हम जाबे, इनकरे रोके हम का नाम रुक जाबे। इतना में ईंटा गारा का कैसे नया नया पैंट खरीदे ही और बतावत हन का नाम ना जाई। ये नहीं ससुरारी जइहीं, हम ससुरारी ना जा सकी। हाँ, हमारे ससुरार ना ही है, बतावत है। आप जब मन कहे तब जइहीं, हम कतौ जा ना सकी। हमहू जाब ससुरारी, हमरे सढ़ुआइन बाटी, मन ही काजर ओजर लगाए ले जाई। नीक त लागत है। हमरी के नहीं केहू बा ए गउँवा में? केहू नहीं। हम जात ही, अब चश्मा लगाई, देखी कैसन लागत है। हमरी के नहीं केहू बा का नाम है गउँवा में? वाह, वाह, हमार बसंती। ई तो एकई ऊ बसंती रहेन, ई तो ई। पूरा जिंदगी साथ निभावे के वादा किहे बाटू, और ऐसे निभाऊ। तोहका त हम एकदम रजसवक मेहरारू के नाई चमकाए रहब। एकदम ऐसे देखा है जो हरदम दुल्हने बने रहे। तोहका पुरान ना हो ये, घबरा जिन। ला, ला, ला। का हो? कहाँ चला? ए भाई, का हो? एक बात कही तोसी? का? हमें कुछ तोसी चाहत रहा। अरे का चाहत रहा बताउबा? पहले ही बताओ, नहियउबा त ना? अरे यार, रहे त देब, न रहे त नहियाइ देब। नहीं, तोरे पास बा, तबे त बात है। का बताओ, देब राजू। नहीं, नहीं, कसम खा कि ना नहियउबा त। तोर कसम रे। हमार कसम जिन खा, हम मर जाब तब। जवन जैसे, जवन मांगबे, रहे त देब, न रहे त न देब। तोहरे पास बा, और दुनिया में जानत ही तोहरे अलावा ना हमार केहू मदद कहू ना सकत। तू ही एक ऐसन इंसान है जौन हमार मदद करबा। चल, चल, तोर कसम दे। हमार कसम जिन खा ना, हम कहे ना, आपन कसम खा। आपन कसम दे, चल। भाई, है। का राजू? नाही यार, साइकिल वाइकिल ना देब। बता, बता, साइकिल दे दी। कसम खाया ना है तू। अरे ला मार ही आवा, मर गया, लेकिन साइकिल ना दे। अरे यार, तू हमार दोस्त है ना, दोस्त है तो मतलब यार, मदद ना दोस्त के करबा। का करबे साइकिल, कहाँ जाबे? केहू से बतउबा ना? नाही, हम ना बताउब, बताओ। ससुरारी जाबे। ससुरारी जाबे? हाँ। 2 घंटा बीचे। हाँ। जाबा हूँ, 6 महीने रुक जाबा। अरे तो जैसे सड़ुआइन उड़ुआइन अगर रोक लें तो दुइ एक दिन रुक लेब, बस इतना ही ना करब। देखा। हाँ। हमार बात सुना। हाँ। एक शर्त साइकिल मिले। बताओ, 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 शर्त मंजूर बा कुल। मंजूर बा ना? कुल मंजूर। बिना हमरे साइकिल जाए ना। अरे यार, ई कवन नौटंकी जानता, हम अकेले पहली बार ससुरारी जा तो का नहीं, अच्छा ना है। तब जा, रास्ता ना। ए यार, अच्छा ठीक बा। जाना था हम, अब तू चलबा, जा, अच्छा तैयार होइ के अब हम चलते हैं। हाँ, रुको, रथ का और चमकाई दे। हम धोवत है, हम धोवत है, तू जा, जा तैयार होइ के अब हम, जा, जा तैयार होइ के अब। ये बनाए था? हाँ? हम इसको रगड़ दें, इस पे हम बैठेंगे, इसको चमका, चमका, एकदम मस्त कर दे। आह, क्या बात है, क्या बात है। नहीं, नहीं, जहाँ हम बैठब, वो ज्यादा चमकाई नहीं। हम यहीं बैठब, इन्हों के चमका दे, इन्हों के चमका दे। हाँ? ससुरारी हमरे चलबत जा जाई, ससुरारी वाले कहीं। ये का रे? अरे, इतर है। ऐसी का होता है? महकी। हमरो मान है। का करबा तू मार के? अरे, तो हम ससुरारी, तू हमरे जाता, मेन चीज हम है ना, तो हमका ज्यादा महके के चाहिए। हाँ? ई का बा? पैंटवा कैसे से? ई, अरे यार, काजू बनिया ना है, काजू। हाँ। दुर्गेश रेडीमेड वाले किए से। नइये कपड़ा ले है। चनिया चढ़ा के फेल होइ गया। ऐसे चलबत। आए तो पैंटवा तो नवा है ना, पैंटवा नया है तो का दिक्कत बा? हाँ भाई, पैंटवा नया, चनिया फेल बा, चलते जाबे के। हाथ पहले करो, मार, करो, मार। मनबा ना। मार। अरे, हमका अलग होइ चाहिए ना। हाँ, इधर मार, इधर, इधर, इधर। अरे, गाड़िया मरवाऊ बे। इधर मार, इधर। ए, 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 मार, ए, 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 और, ए, ए, हाँ, हाँ। ए, रात में मारो जूता में। ए, जूता सुंघावा गया था, कपड़ा बगले बैठी, कपड़ा मार के जूता। अचानक ना यार, हम जीजा ही, हाँ। पहली बार ससुर हम जाते ही, हाँ। सारा फोकस हमरे ऊपर। हाँ, हाँ। त फोकस रही, त हमरे घड़ी के ऊपर रही, हमरे चश्मा के ऊपर रही, पैंट के ऊपर रही। हाँ हो। का भाई? 250 के पैंट और पहने का? हैं। ये महंग पहनी थे, 250 रुपया के, 250 रुपया के। वाह। समझा? और चश्मा देखता है? अरे, चश्मा ध्यान नहीं आए देखे। कहाँ से मंगाया है का? अरे चुप रहा, छुआ जिन बिका गंदा कर दिया। ओ हो हो हो। अच्छा, तो हम साइकिल धोआए गए। अच्छा, ये बताओ, एक बात पूछबे नहीं आए के तो सिराज। ए, का बात करा था? सड़ुआइन त कड़क, कड़क सड़ुआइनिया से मिली जात है। ऊ हमेशा कहे, "जीजा आवा, जीजा आवा।" अरे, हाँ, तो ऊ होइ जाए, लेकिन देखा, टोटल फोकस हमरे ऊपर, पूरा हम जहाँ, हमहिन के ज्यादा केयर किया। हाँ, दोस्त है ना, चला, चला, तू आगे चला, हम बैठ लें। चला। हमरे यार साइकिल ना चलाओ यार, तू चलावा, हम बैठे तनी। ले, अब हम साइकिल चलाई, हम साइकिल कैसे चलाए? हम ससुरारी जाते ही ना, हम साइकिल काहे चलाई? तू चलावा ना। हमरे ना चलावे, तीन नाते ड्राइवर रखे बाटी हम। अरे यार, ई काम बढ़ावा था तू। जैसे दू जने रहे, दू जने ना, दोनों जने के ऊपर फोकस। हाँ। जैसे अब तीन गुलाब जामुन है तो तीन जने खाई, अब दू जने रहे तो दू जने खाई। अरे हे महाराज, सुन। हाँ। लिया चला हूँ तीन छउवे के रे, मिल बांट खा ले, जे कम से कम ओट ससुररिये पहुँच जाए। समझत ना, फोकस बट जाए यार। ना बटे यार, फोकस वोकस कुछ ना बटे। अब तू समझत ना। इतना निक निक पैंट पहने बाटा, यह देखा, ये कुल फोकस कुल तोहरे न ऊपर रहे, टोटल फोकस। अच्छा, ई बताओ, हम कैसे लागत है? एकदम जान लग सलमान खान लागत है। सही में? बतावा, जाए ड्राइवर वकील जाए क्या है? हाँ, चला फिर लिया ला। अब का करी, हमरो चलावे नहीं आवत, लिया ला। चला, ठीक बा। यहीं रहा, लिया के आवत है। ले आवा। यार, कहाँ चला गए? यही कारण है, अगर हमें बियाहे में साइकिल मिल गए होत, तो हम चला गए होत। अब इनके भाई विसार का न झगड़ा कर लेते हैं। अब ये नहीं ससुर दोस्त यार हैं, आदमी कहाँ गए हैं? का हो? का सनी देओल? का ड्राइवरवा? का बताए, गए रहे घर करे, ओकर माई कहेन कहूँ देखा, अगवा घास उस चार गया, चला पैदल लेके चली देखी। साहब, तोहरे साइकिल की नाहीं चलावे आवत? राजू, हाँ, हमरे बियाह में मिलबे ना किया। भाई, हम भैया बाटन हमेशा झगड़ा ही करत रहतन। और का बताई, जनता सीखे ना साइकिल के, सीखे चाहत रहा। तू सलमान खान बन टहरत, का करबा? ए, पागल बा, 3 दिन ईंटा गारा किए, तब जाए का नाम कुल व्यवस्था करके आवत है। मारत है, इज्जतिये लोप कर देता है। कौन इज्जतिये लोप करते? मेहनत करे कौन बुराई बे? अरे भाई, अब जानता है सलमान खान। देखा ससुरारी जावे, फोकस टोटल हमरे ओरिए। सड़ुआइन से खूब बढ़िया से मिलत और 3-4 दिन रहा। तू रुकबा कि ना रुकबा 3-4 दिन? अगर जम गया तो। अरे यार, जमी, पक्का जमी, पक्का जमी। इतनी नीक नीक सड़ुआइन बा। अच्छा, अच्छा, हाँ, हमार सराजियो एकदम हीरोइन माधुरी दीक्षित निकले था बा। हम कहाँ सनी देओल कम बाटी। हाँ, हाँ, चला। ठीक है। तो आज ड्राइवरवा कहाँ बा? देखा, कौनो और होई, देखा, देखा। ए, हाँ, हाँ, धानवा खेतवा में रुक जाओ। हाँ, लिया क्या होता है? लिया क्या? सालवा, यह प्रॉब्लम तो सारा। का हो? का हो भैया? अब तक हम पैदल चला गए होई। ये क्या करता है यार? घरे तोहरे का रहा। का करे भैया? अरे यहीं लिया क्या हुआ राजू? देर होत समझत ना है यार। बतलाइ देबा कि नाहीं? यह भाग गई जाओ ना। का बा भैया? गा रहे राजू तोहरे घरे, पता चल तोर माई बताइन का धानवा खेतवा में गा है। हाँ भैया, वह तोहार साइकिल खड़ी करे ने, हम चला आए हैं रे, हम कहा जाए धनवा देख ले। चला एक ठे मुर्गा फंसा करी रे। नहीं यार भैया, हमार बाबू साहब मान ले यार, ई तो सुबह तोहार साइकिल खड़ी कर दे हम। बाबू साहब छोड़ा, उनका साइकिल चलवार बहुत मिल गए हैं, जानता हम ना चला पाए। सुना पहले हमार बात। बोला। मुर्गा बहुत चौचक फंसा बा। जान लग चला ओकरे ससुरारी, और ससुराइन है दू तीन ठे। हाँ? हाँ। ससुराइन, और हमसे उनका पीछे बैठाई देब हमसे। हाँ। आगे रहा, हमसे एकदम फोकस में रहा। खाए पी के एकदम गोची खा रहा थी। चला तू बाबू साहब 35 रुपये दे, हम 50 देब राजू, तू चला। नहीं यार भैया, अब मान ले कैसे चली यार? यार, तेल जिन लगवावा, चला। बाबू साहब बहुत जने मिल गए, सहुआइन हैं, तोहरे का जुगाड़ हो गया। तब चलो भैया, चलो, चलो, चलो भाई, चलो। चला यार। जा। चला यार। चला हो। ये ड्राइवर हैं? हाँ, नहीं तो है। अरे यार, मतलब ड्राइवर, ड्राइवर लेखा रहे के चाहिए ना। अरे, तनके पीछे पे लिख दे ड्राइवर यार। अरे और तो, कैसे रहेंगे? मतलब ड्राइवर मतलब भाई पगड़ी बने रहा है, गमछा पहने रहा, गंजी पहने रहा, अबे जींस पहने, शर्ट पहने, हमरे इनकर में कौन फर्क बा? ए भाई, इनका संग हम जाब न इनका लिया के, हमार हरदम यार बेइज्जती करत रही। ना यार, हे यार। ना भाई, अब अरे यार, रुक, रुक, रुक। आखिर यार। रुका रच के यार, तू यार, रच। का यार, दिमाग खराब है यार। चश्मा लगा था, चश्मा हम चश्मा पहन लेते हैं ना। अरे, तू समझा तो ना है यार। अब हम नवा पहिने 250 रुपया के पैंट काजू खिया से ले। अब ये पहिनी ते एंगनौ ने मारे, हमरे नवा में इनकरे नवा में फर्क का हो, सब कंफ्यूज हो गए, जीजा कहे है। तो का चाहत है, निकलवा दी शर्ट वो? नहीं, अब पहिने हैं तो ठीक है, लेकिन चश्मा निकाल दें, चश्मा निकाल दें, चश्मा निकाल चला, हम चश्मा निकलवा नहीं, चश्मा निकलवावा पहले। निकलवा ले। चश्मा निकलवा। दा यार चश्मा। का यार, कैसे चलाओ? सुनो, हाँ। का? ये आधा फ्यूज है, जाने? रोका ना, पता देखा था, शायद पता बा, खाली तोहारी चश्मा देखा था। हमार कहे चश्मा से? हमार से काम हो गया, चला छेना खा, ये पूरी सब्जी, पनीर और सढ़ुआइन। पर एकदम मजा कर गया, चला। चला हो, चला। यार, ये चश्मा। चला, चला, लेकिन जान लिया, का नाम है, पहुँच से जनक क्यों ससुरारी गई, बहुत सेवा होत। हमार सास ना पहुँच से ईमान बन से हमरे गोड़वा गिर पड़ी और गोड़वा धोवे लगी। और ओकरे बाद जानता, दे पकवान बात ही समझा। हाँ, हाँ। पकौड़ी, कचौड़ी, चिकन, बिरयानी, इतना है तू जनबे नहीं करबा। एनहू का समझ लेही। चला, चला, मुँह से जनबा कि केहू ससुरारी चला है। अच्छा। चला, चला, लेके चला। भाई, बैठे, भाई, बैठे, आओ, बैठे भाई। चल। बैठे, चल। अरे, हम कहाँ बैठी? देखा भाई, हम हैं देखा शारीरिक भारी और पैदल चलित नाहीं। अरे तो ई हमार जगह है ना। अरे चला देखा, 2 किलोमीटर ससुराल तोहार बाकी रहे, तब तोहका बैठाई देब। हाँ यार। चला रच चल। तो आगे बैठी? नहीं यार भाई, तब हम चला नहीं पावे यार, हम देख नहीं पावे ना। तब ला भाई, तोहन चलावा। नहीं, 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 तू ड्राइवर है, तो ड्राइवर वाला काम हम कैसे करी? तो हम कैसे चली? चला, ऐसे धीरे धीरे चलत रहा, 2 किलोमीटर जब बाकी रहे, तोहका बैठाए देबे। अरे, तो हम साइकिल ही भी ना मांगेन है। साइकिल मांगा है, तो चलत बा ना साइकिल ये। अरे यार, तो हम पैदल चलब। ए भाई, बैठे, बैठे, चल लेबा, का दिक्कत बा भाई, जा, लेकिन देखी, लेकिन का नाम हो कि 2 किलोमीटर नहीं, 1 किलोमीटर पहले का नाम हो कि हमका बैठा लिया। नहीं यार, 2 किलोमीटर ससुराल बाकी रहे तब बैठाऊ। नहीं यार, 1 किलोमीटर बाकी रहे तब बैठावा। तब रहा जा, 2 किलोमीटर बाकी रहे तोहार ससुराल, तब हम तोहका बैठाई दे साइकिल। देखा, न तोहार न हमार, हाँ। 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर। चला, सही कहा तू, 1.5 किलोमीटर बाकी रहे, बैठा ले। चल, चल, चला। चला। चला यार, रच के सम्हारा भाई, ना हो गए, नहीं, यही। दौरा ससुरारी के मजा ऐसे यार, साइकिल के कौन फायदा? कुल मजा तो तू लेता। का मजा लेते? जानता है भाई, शरीर भारी यही, पैदल चल नहीं पाते, ना तो ड्राइवर रखते।